अरे दादा रे दादा, सोची न कुल यहाँ अकेले भर गए हैं अपने घरवा में। हाँ, तो ऐसा हम छोड़ देब का? हमारे बेटवा लेके आ रहा। हाँ, हमरे बेटवा के पैसा लागवा, तो काहे ना हम खाई? नाई दिहा तो हम छोड़ के खाब, लुकवाए खाब, चोराए खाब, हक से खाब। दिहे चाहे ना दिहे, हम अपने लइका आहन, अपने खाबे। अब उनके खातिर, दलिदरिनिया खातिर एक ठो बचाइब नाई। जन सोचत ही न कि उनके मर्दा खाली वनही कहा का है, उनके मर्दा हमार बेटवा नाई हुआ, बने पैदा किहन हम। अब मजा काटे यन, जन लावे तन भर ले अकेला। ई नाई सोचते कि अम्मा कहाँ ही, ला अम्मा को बुलाए के दे दे। अब ना देख के होतन घर में, ते इतना कुल गुलगुला भर लिया होती अकेले। अरे ये झुमरी कम्मा, अरे ये झुमरी कम्मा। का गोहरावत रे बनवरिया कम्मा? अरे बैठती हूँ नाई, कहाँ जाता ही हो? जानत ही कि घर में यक्को मिनट का सुकून चैन दियत नाई हिन तहार पतोहिया। ओकरे बादो घर ही घुसर घुसर रहत ही हो। नाई कि तनी एक आध घंटा खातिर केहू घरे डुअल जाई। का बात है बनवारी कम्मा? ई बड़ी ढेर कुल तू गुलगुला लइका बैठी हो। बनवारी लइका यहाँ है का तारे खातिर? ओ दहिजरा पूत मेहरी क गुलाम, उ हमरे खातिर का लइका आए खरीद के? बनवारी के बप्पा जब तक जिंदा रहे, वनही को ले आवत रहे, खियावत रहे। आ जब से उनके मौत भा है, तब से जानो हमें कुछ सुकून नाई है। अब लाए लाए वही मटकी के ढेर हम डारत है, चाहे जौन चीज लइका आई, आ सीधा कमरे में घुसर जाई जाए के। आ वहाँ से का खाली पन्नी बाहरे आई, यानी कुल पेट में डाल लिया ही मटकी जनही हथिया हमरे घरा में। तब भाई हम गए रहन घरा में, तो देखन कि गुलगुला ढेर कुल पन्नी में बान्हा है। अब मोटका सूती रहिन, हमें लागत है बनवारी धई के चला गए रहे, तो हम सन्ने से थरियम करके उठा लाहन। अब जब कुल खाए लिया बा, तब जब हल्ला मची कि का बा, का बा गुलगुला, तो हम कह देब कि हम खाए हन, हमार बेटवा लेके आ रहा, बड़े हक से खाए हन, केहू चुप्पे नाई खाए हन, हमरहू हका बा, जितना तहार बा, उतने हमरो बा, जन चुप्पे चुप्पे जन चाप ढारते हो, जोन आवत है तोन, तहारे ही खाली दहिया बा खाए भरे का। हम इतना दुबरा चले जाए थे, काटा होई गया हमार दिया जब से हमार मर्द मरा, हम एक रुपया के सुकून नाई है, तो हम खाइब नाई का? जब हमार केहू नाई देखी, तो हमहू केहू नाई देखब, जौन पाइब तौन खाइब। अरे बहिनी, तहरे हिम्मत है, तू बतियाई लेबू, कहि देबू। अब बताओ, हम काव जाई कहे अपने पतोहियन का, कर ली न दूना मिली काम काज, और कुछ ले आवत है अगर हमार बेटउए खवाए खातिर, त हमहू के लाइके दे देथिन, तनी मनी दे देथिन, नाई है कि कुलिहा लाई दे देथिन, लेकिन दियत हिन, पूछत हिन बहिनी, झूठ नाई कहबा, पूछत हिन। तू बउरही हो, बउरही, पागल जेका कहत हैं। दुई कौर दे देत हिन खाए पिए का, पूछ लियत हिन, तो वही पे तुम ऊ हो जाते हो, बउराई जाते हो। मने तहार इतना बुराई हमरे पतोहिया से करे, तहार पतोहिया की का बताई। यह कहली कि बरकट्टी खाली बैठ के चाटत ही भर भर थरिया, न कुछ करे के न धरिया के। बहुत बुराई बतियाती, बहुत बुराई बतियाती ही। तहार पतोहिया कोनो सीधी नाई ही, जैसे हमार नागिन ही, वैसे तहारहू पतोहिया नागिन ही, और दुई का दूना वैसे ही, समझियो? तहार बहुत बुराई करत हिन, त तुहू हमार यस सीख लियो। जैसे बेटवा कुछ लइके आवे, त मिले ना मिले, चुरा के ले आओ अपन खाए किनारे, पन्नी फेंक दियो, लुकवाई दियो पन्नी, कह दो हम जनता नाई हन, हम का जानी, का लायो, का खायो। अरे बनवारी कम्मा, हम ज्यादा टेंशन नाई लेतन, हम ज्यादा परेशान वरेशान नाई होई का है, या ना ते कि जुअन हुआ तन वही दोनों जने के हुआ अपन, चाहे बनाए, चाहे बिगाड़े। हाँ, हम ज्यादा परेशान नाई हुआ जाइत है, हमें दुई कौर खाए का से मतलब रहत है, खाए लियाइत है, आ अपन जकरे दुआरे जाए के बैठे मन करत है, बैठ जाइत है, बोल बतियाई लेत है, जाए के चुपाई मार के सूत जाइत है। अब चाहे इंसान हीरा खाई ले, मोती खाई ले, चाहे जुअन कर ले। जा झुमरी कम्मा, तारे जतना सोझ इंसान ना, त हम अपने जिंदगी में नाई देखेन, जिंदगी में नाई देखेन। हाँ, यह ना ते कि अभी ना तू लालच नाई करबी ना, अगर दहिया ना बनाए रही, त जल्दी मर ओराए जाबू। आ कोनो पता नाई है जिंदगी के कब का होई जाए। आ जब दिया आंग बना रही, त अगर कुछ कहिए लड़कवे भगावत हैं, गरियावत हैं, त बोरिया बिस्तर बांधो, अपन चला जा वृद्धाश्रम। परेशान ना हुआ, दीन दुनिया में ना बझाओ, मोह माया छोड़ दियो संतान के, आ ई पतोहन के, जोन पाओ तोन खाओ, छोड़ छोड़ खाओ। हाँ, हमरे तो कुछ धन और दौलत नाई है कि हमारे कोनो मिले करी है। मर वराई जाबे ना, तो देख लियो कुल कुल दशा हुए चाहिए। इहो नहीं कहिए कि कोनो लाओ कई दिए क्रिया करम, वहू में चंदा लाग जाई है, जाने रहो। तीन पतोह ही ना, तीनों नकद्दर ही ना। आई रे मोरी मैया, सही कहत हियो बनवारी के अम्मा। या मेर होत है तारे घरे अब, अलगी बिलगा वाला हिसाब होइगा है नहीं। खाली खनवे भर यक्कम बनत है, यानी कि सब आपन आपन अलगे बिलगे करे के जुगाड़ लगावत है नहीं। त कई दियो, अपने जीते जी कई दियो, आ छुट्टी पाओ। यह जाने रहो, न मरे के बाद जौन कपछई होई ना, यही तीनों बेटउआ लड़ लड़ मर मर जइहैं, जाने रहो। ई सुखवा और ई बनवरिया कुल मिले आपस में खूब लड़िहैं, अब केहू छुड़ाऊ वाला नाई रही। अब त बुढ़वो नाई रह गए, अब तुहू नाई रह जाबू। ये जाने रहो, त अपने मरे और आवे से पहिले कुल कई दियो अलगी बिलगा जौन हुआ तौन। अरे झुमरी कम्मा, तू परेशान ना हुआ, कुल का जुगाड़ हम किया हन, कुल का जुगाड़ किया हन। जानती हो, हमरे तो धन दौलत रहा नहीं, अब जौन रहा हमरे हार हुमियल जौन रहा अपन, कुल हम बेच बिकिन के ई घर बनवाए दिया रहन कि तीनों पतोह यहीं रहिहैं, तीनों जनी का हिस्सा बनवाए दिहन। अब हमरे पास कुछ नहीं रह गया है बहिनी, कुछ नहीं, यक्को चैन तक नहीं रह गया है, गटइयन जंजीरियो की पहिने भरे क हुआ है हमरे, और कह दिया कि तीनों बेटवे यहीं में से हिस्सा ले लिहो। है ये नहीं तो का लेबा, हैं? तो झूठा झूठा हम कह धारे हन कि तीन ठो गगरी हम गाड़ दिया हन अपने चौका में। और सभे जनी जब हमारे क्रियाकर्म करबा, तो हम बताइब कि कहाँ रखे हन। तब हम जब मर जाबे, तब अपन सब जनी वो खोल्यो, तब वहाँ इतना धन बा, इतना धन बा कि सारे सब जनी एक बैग राजा हो जाबा। आई रे मोरी मैया, आई रे मोर बप्पा, इतना धन, इतना धन तारे बा कि एक बैग राजा हो जइहैं तीनों के तीनों। ऐसन का धरे ही? आ जीते जी वही में से कुछ निकाल का पहिना ओढ़ा का? देखो गटइया सून बा, कुछ नहीं बा गटई में। ई गगरी गगरम धई धरे कौन फायदा बा? मरबू तो लाद का लेके जाबू। अरे मोरी मैया, जाओ झुमरी क अम्मा, तारो ना लीला एकदम अपरंपार है। अरे हमरे इतना धन हुअत, इतना हमरे सोना चांदी हुअत कि हम गगरम धई के गाड़े हुअत नगर, तीन गगरा, तो हम ऐसे रहते न, हाँ? जब से मर्द मरा है तब से एक्को साड़ी हम खरीदन नाई, गटई में अपने एक्को चैन नाई पहिने हन। इतना इतना हम उ झेलित है, तो हमरे इतना धन हुअत तो हम यहाँ में रहते न, ऐसे चुरा चुरा गुलगुला खाते न। हाँ, अब लेके राजा नाई होई गा होते हम, तू जौन सोच लियत हियो। अरे अपने बेटवन के लालच दीत है, लालच, लालच दीत है यह नाते कि हमार करें कुल मिले, यह विधा तो करें। हाँ तो करत हैं, समझियो, करत हैं, इसे तुहू कराओ। जब से बताए हन बहिनी, तब से एक दिन कहन कि हमार मूड़ पिरात है, मूड़ पिरात है बहुत तेज। अब कुल मिलन के गोहरावत रहन, कोनो सुनते नहीं रही। तो आखिर में हम सोचन कि आई रे मोरी मैया, कोनो सुनते नहीं ना, आज तो हमार कपार फाट जाई। आई रे मोरी मैया, काहे इतना तेज तहार कपार पिरात रहा बहिनी? अब का बताई झुमरी क अम्मा, का बताई, इतना तेज फाटत रहा हमार, रामो राम जैसे लागत रहा कि बचबे नाई करब, मर जाए, मरवराए जाबे। अब यह सोचते रहे न कि तीन के तीन पतोहिन कोनो लगही आवत नाई हिन, आ कान कहाँ धसी गई ना, अब तो हम मर जाब, अब हम मर जाब। लेकिन जैसे अखिया खोले तैसे देखी तो है, तीन पतोह, तीनों पतोहिया आए आगे हमरे खड़ी हिन। हम कहन कि का भा, त कहत हिन कि कुछ नहीं अम्मा, कुछ नहीं, का पिराता है, तहार मुड़िया पिराता है, ला तेलवा धई देई। आ तीनों, तीनों, एक मिली हिमगंगा लेके खड़ी, एक मिली नवरत्न तेल लेके खड़ी ही। आ तीनों तेल लेके खड़ी, हमके कोने से दबवाई हो? त एक मिली कहती हम दबाइब, उ कहती हम दबाइब, मोटका कहती हम दबाइब। त हम कहन ऐसन है, मोटका दबाई दियो, यह नाते कि मोटका के जांगर तनी ज्यादा है, वह देर तक दबइहैं, त मोटका तू ही दबाओ। त मोटका दबाइन ही खूब अच्छे, अब उनके दोनों जनी हमरे गोड़न तेल लगाइन ही, हाथे में, पीठी में, कुल जगह तेल मालिश कई के हमार गइन। त हम कहित हैं कि बहुत बढ़िया किहन बहिनी, झूठ बोल के कि हमरे तीन गगरी सोना गाड़े हन हम, हैं, वहकर आज फायदा मिलत है, जानियो। जैसे कुछ कही तो तुरंत तीनों जनी हमरे ऊपर उतारू हो जाती कि हाँ अम्मा, हम करब, हम करब, हम करब। और कुछ नहीं रही ना, तो केहू ना आई तहरे लगे, केहू ना आई, केहू ना आई, चाहे केतनो नीक पतोह होई। जानबू, जब खटिया पड़ी रहबू ना, तो सोचिहैं कि अब्बे गोमूत कुल करे पड़ी बुढ़िया का, तो कुल नैहरे भाग जइहैं, कोनो बहाना बनाई देहैं कि हमार तबीयत खराब करिहैं नहीं, उहे तहार बेटउआ घुर्ची लेके तुहैं, समझियो? यही नाते कुछ ऐसन करो कि लालच होई जाए पतोहियन का, लालच बस करें। यहाँ नाते कि जुग जमाना नाई रही गए। पहिले जमाना में कुल रहा कि सब अपने करम देखत रहा कि हम नीक करब त हमरे साथे नीक होई। अब कुल जमाना नाई रही गए, अब सब धन देखत है, धन, कि धन रहे हम, धन मिले बस, ओकरे लिए चाहे जोन करी सब। तो यही नाते अब जोने विधि, अब कहा है कि जब सीधे ओरी घी ना निकले तो टेढ़ करे पड़त है, तब टेढ़ कर लियो, जोन कही तो मानो झुमरी क अम्मा, हाँ मान लियो। सही कहत हियो बनवारी क अम्मा, जोन तू आजमाई हो सोचित है, उहा हमहू कई दी कमो, त के जाने हमहू जिंदगिया बन जाए। अब हमारे यहाँ नाते कोई ढेर नाई करत हिन, कुछ सोचत हिन कि यक्का चैन है और यही चैनवा में के के हिस्सा लियई, यह यक्का घर है, यह एक घर में के के हिस्सा लियई, यही नाते कुल हमरे पीछे कोनो करत नाई हिन हमार। त कह दियई कि जौन एक चैन हम धरे हन ना, जो कुछ नाई हुआ, ऐसा कान केतना चैन एक बक्सा हम धरे हन। और केहू के नजर में ना आवे, यही नाते हम पहिने तो ओढ़ित नाई। और धरे हन ना, और हम जब मर ओराए जाब, तो तहरे लोग के मरे से पहिले बताई देबे। तो भैया वहीं धरे हन, और तहरे सब दिन बांट के बराबर बराबर ले लेवा जायो। यह हमहू सोचित कह दियई, तो के जाने हमरो इज्जत होई जाए घरा में। तुहीं बताओ झुमरी क अम्मा, ई गुलगुला चोरावे के नौबत हम्मे आवे के चाही? नाई आवे के चाही। अगर हम्मे दई देथिन, खियाई देथिन, तो ई नौबतिये नाई आवत, लेकिन नाई, करम में नाई है बहिनी। अरे जे लइके आवत है ना, बनवरिया लइके आवत है, ओका नाई कुल पूछा लेन। जैसे आए पन्नी, तैसे तीनों फाट परी हैं वही पन्नी पे, हिस्सा लगाई लिहिन तीनों मिली। लेकिन मर्दन के अपने नाई सोचे जातिन कि मर्दों कुल बाहरे काम करत हैं, लाओ दो चार ठो दई दिए, खाई लिया। एक दाई पूछिया बनवारी खाबो, कई दिन बनवारी कि अगर नाई खाब, हमार मन नाई है, तो नाहिए दोबारा पूछी। वहीं खड़ा ताका करे बनवारी टुकुर टुकुर, भरके किनारे। देखत नाई हो, बनवारी देहिया देख लिया, और मोटका हमार पतोहिया जो नहीं, मोटकी गदहिया हथिया, ओकर देहिया ना देखती हो। हथिया इन्हें सब है तो कहत है कि जे लागत है कि बनवरिया के हिस्सा कुल भर लियती है। हाँ, तो सही भर लियती है, हम घर में रही तो हम देखी तो हम जानित है ना। तो जे अपने मर्दे के हित नाई होते, हम्मे खवाई, हमार ध्यान दे, हमार कुछ करी, यही नाते हम अपने वो होइगा, हम अपने पैरे पे अपने लइका खाए लिया कि मुँह ताके सबका। एकदम सही कहियो, पहिले जमाना रहा दादा, पहिले मर्द खत्ती मेहरारू, जैसे मर्द मर जाए, ओराए जाए, तैसे मेहरारू अपन बार छिलवाए ढारे। देखो ई हमरे बार पर, हम केतना तप किए हन अपने मर्दे खातिर। बरवा हमार यत्तन यत्तन गज्झिन गज्झिन महा महा बार रहा। हमार सास ससुर जोन कहिन तोन करेन, कहिन मर्द नाई है, तुहें छिलवाए के पड़ी। हम कहेन हाँ तो का भा छिलवाए दियो। इतना प्यार मोहब्बत रहा कि उनके खत्ती हमार बरवा का हमार जिंदगिया कुर्बान रहा। सती होत रहिन वह साइत, लेकिन सती नाई करवाए रहे। हम तो कहत रहे कि सतियो हमें करवाए दियो, लेकिन कहिन कहे रहाए दियो, छोट ही ना, अभिन उमरिये का बा, सती का होइहैं, लेकिन बरवा छिलवाए उठा, हम उहो छिलवाए खातिर राजी होई गए। अब के मेहरारू करिहैं? करिहैं अब के मेहरारू? नाई करिहैं, समझियो? ये सब मर्दन खातिर जीव देवे के पड़त है। बहिनी, अब केहू जीव नाई दे पाई मर्दन खातिर, हैं? केहू कुर्बानी नाई दे पाई हम यार मर्दन खातिर। सती हुआ तू कहत हियो, बार ना छिलवाए आज के मेहरारू। अरे, हत्ता त्यत्ता तो बार लइके घूमत हिन कुल। कहेन एक दिन ये मटकी, बरवा तनी बार कटवाए नाई लेते। जब ते जुड़वे हमेशा बनाए रहते ना, तोका खोले के बा, ना बांधे के बा। अरे, दू दू हफ्ता बीत जाता, महीना बीत जाता, बार नाई झारत मटकी हथिया हमारे घर में। एक मिली ही जुअन गन्हौरी, बार नाई झारत कहत ही, हमारे इतना महा महा बार बा हम नाई झार पाइत अम्मा। एक महीना होई जाई जब बझाई जाई ढेर कुल है, तब निकरी झउआ भर बार वही में की, ओकरे बाद गुथी नाई, फिर उहै जूड़ा जटा, जटा बनाए तैयार। बार नाई झार सकत। त कही त जब तू एत्ता तेत्ता त झोटा बार नाई झार पावत है, त काहे नहीं कटवाए के आधा कइ देते? झारे लायक होई जाए, अपन झार लिया रोज। त कहत ही, तू हमार बरवा देख के जरत ही, सुलगत ही, तारे बरवा नाई बा, यही नत्ते जरत ही, सुलगत ही। हम काहे जाई बार कटवाई ली, हमरे मर्दे के हमार बार बहुत नीक लागत रहा। त बताओ बहिनी, केकरे मर्दे के ओकर बार नाई नीक लागत, हैं? त बनवरिया से कहन त बनवरिया लेने जाते कटवाई दे बरवा। त बनवरिया कहत है, अब वनकै बार, वनकै मन, वन जाने, वनकै बार जाने, हम का जानी। त बताओ बहिनी, यह जमाना में केहू का कुछ कहे लायक है कि बहिनी ई चीज करवा लो? अरे केहू का बारे में सोचे लायक नाई है, केहू नीको सोचबो ना त बेकार लागी, बेकार। कान कहाँ चले गए? ये रे पपई रे पपई, घर में कोनो चीजिया रख दिया अगर ना, तो मिल नाई सकत, ऐसन जगह ही बनवारी धई देता है। आवा तो उनका बताई तो हम, आवा। अरे ये बनवारी क अम्मा, ये तो तार मटकी पतोहिया कवजिया लागत है हो, लागत है यही ओरिया आवत ही। का हो, तारे हाथों जन गुलगुला थैवा रहा का कियो? हमरे मारे चढ़वाई दियो। अरे हम खाबे नाई, इतना दरिदरी ना समझियो हम। अरे झुमरी क अम्मा, तहरे नाते नाई लुकवाए हन। मटकी, मटकी आवत ही, यही नाते लुकवाए हन। अरे अम्मा, ये बनवारी लइका आ है बजरिया से, अब्बा ये एक पन्नी गुलगुला, गुलगुलवा का है? हैं? हम्मे पूरे घर में हेरत हेरत हम मर गएन, मिला नाई। बनवारी कहत है हमरे मोड़बरिया धइके गा है। बताओ कहाँ चला गया घरे में से? कोनो ना कुकुर आए, ना कोनो बिलार आए। अहि रे मोरी मैया, एक पन्नी गुलगुला ते गायब कइ दिहा रे मटकी हथिया। तो एक काम नाई होत सुतारे कि लाई एक काम कइ देई। देखियो बहिनी, देखियो। अरे जाए दो बनवारी क अम्मा, का बोलत हियो, बेचारी खाई ही खती मंगवाए रही, अब नाई मिलत है पन्निया त का करे? ये, ते यहाँ से चली जा, चली जा हमरे नजरिया के समनवा से, न पड़ जाई तोका लतवन मुकवन, इहे जाने रहे, हमार दिमाग ते खराब किहे भरना, किहे भरना, हमार बेटवा खरीद के लेके आई सी एक पन्नी गुलगुला, अ ते हरवाई दिहा, यक्को मुँह में नाई गए केहू का। कोनो चीज बदा नाई होत खाए का, जैसे घर में आवत है तैसे पन्निया सहित गायब होइ जात है। मोटको दलिदरिनियो भर लिए होई बियो, आ कहत ही कि गायब होइ गए, आवे दो बनवारी का, आवे दो कहित है कि कुल अकेले ली लिए ही, आ कहत ही गायब होइ गए, गायब होइ गए। अरे अम्मा, गलती होइ गई, हमें माफ कइ दिया, हम नाई जानत रहन। आ तू बाहरवे ही उस दिन नहीं ऐसे तो तू कहाँ ले लेबी? हमसे गलती होइ गई, या नाते कि केहू लिहे नाई है, हम उठवा रहन ना वही, तब बनवारी लायक हमें दीन पन्निया, हमें लागत है कि हम निदिये में कुल खाई लिहन। अम्मा, हमें माफ कइ दियो ना, तुहें हम दोबारा मंगाए के खियाई दिया बा। हम कुल हमें लागत है हम अवान रहन, त लागत है कुल हम खाई लिहन धीरे धीरे कइ के। आ चला आयन पूछे, जब उठन त होशे नाहीं। शायद हम कुल भुलाए जाइत है। हमें लागत है हमें अपन इलाज करवावे के पड़ी, हमार तबीयत नाहीं ठीक लागत है। अम्मा, बनवारी से कहे ना, ना, बनवारी से ना कहो ना, अब्बा डटिहैं, कहिहैं कि भर पन्निया काकी हो गुलगुलवा, केहू बटबो नहीं किहो, अकेले भर लिहो। ई ना कहो कि गायब होइगा, कहि दियो सभे जनी खाई लिहिन मिलके। अम्मा, माफ कइ दियो ना, हम अपने पैसे से बिहान तुहें 1 किलो गुलगुला खियाई देब अम्मा, लेकिन कहे ना केहू से। हमार ई दिमकवा वाला बतिया ना कहे कि हम जौन भुलाई जाइत है, हम जौन निदिया में खाए ढारित है कुल समनवा, केहू से ना कहे। जा मटकी जा, जा, हम कुछ नहीं कहब जा, लेकिन 1 किलो गुलगुला बिहान हमें लाके खरीद के दे दिहो ना, हम बनवारी से हमें कहा थे टाइम ही नहीं लागी, जाने रहा। जा, छोड़ दिहन, जा। देखियो, देखियो, यस चाल चले चाही घर में। हाँ, न चिट न पट, समझियो? हमेशा जीत हुआ चाही। हाँ, जब पतोह होशियार रहे तो सास का भी होशियार बन के रहे के चाही। देखो, ई अपने खाऊ लिहन गुलगुलवा, देखो कुल अपने खाऊ लिहन, इल्जामो लगाए दिहन, अब बिहान 1 किलो गुलगुलवा लाई दिहन, समझियो? आ जौन माफी मांग के गइन वाले गए, तो वैसे चाल चले के चाही। सोचित है कि अब की हम विधायकी लड़ लिए, के जाने जीत जाई। राजनीति घर में बहुत बढ़िया खेली थे, के जाने बाहरों खेली तो मजा आई नहीं। लड़ ली का हो? लड़ लो बहनी, लड़ लो। तो विधायकी लड़ो, चेयरमैनी लड़ो, चाहे नगर पंचायती लड़ो, अब राजनीति तारे आए गए। अपने घर ही में खेलत खेलत तो राजनीति में एकदम पक्का होइ गए सीख के। तो हमहू तनी मनी सिखाई दो बहिनी, हमहू तनी राज करी अपने घर पे। अरे हाँ, हाँ, झुमरी कम्मा, काहे नहीं? रोज तू 1 घंटा आए के हमरे लगे बैठा, आ तहार कुल हम दुख दरिद्र दूर कइ देई, आ तुहूँ के राजनीति सिखाई देई, ताकि तहरे ऊपर केहू रहे ना, तू सबसे ऊपर रहो। चुनाव चिन्ह गुलगुला, बनवारी कम्मा जिंदाबाद, जिंदाबाद।